जानतू, अगर ये सास से बोली रहबू ना, मतलब सास के भी खुशी रहे कि हमार पतोह कौनो भी काम करत ही ना, हमसे पूछ पूछ करत ही। सूप में से गोड़ लटकवले कि यमुना में डाल दिहले हो। ए दीदी। का भे छोटका? कहाँ जात हऊ? अरे बस कतौ जात नाहीं रहे, यहीं दुआर मा रहे। का बा, कोनो बात होत बा का? बैठे के बा। अरे बैठा ना, बैठा ना छोटका, ऐसे बोला, हमका बहुत मच्छर काटत आटे बाहरे। हम कहत रहे जन्माष्टमी में का का लागत है? भूखी रहबू का? हाँ। पहले से ना रात रहू जन्माष्टमी भूखे? रात रहे दीदी, कुल माई चढ़ा देत रही, बस हम भूखी रहत रहे। अच्छा, तो कौनो बात नहीं ना, जन्माष्टमी में जैसे व्रत रह जाता, फल ओल मंगाए लू, मीठा मंगाए लू, कृष्ण भगवान के फोटो रहे और फिर उनका आरती वाला किताब रहे, पान रहे, सुपारी रहे और एक गौरी बनाए लू, बहुत से सारा सामान रहता। चला तोहार दीदी तोहरे संगे है ना, बताई सब हम। छोटका। भूखी रहबू दीदी? हाँ, हम रहब ना। चलो संगे से चढ़ावा जाए। हाँ, ये साल देवरान जेठान संगे रहब, बहुत अच्छा लागे। हाँ दीदी। तो अम्मा से बताऊ है कि हम भूखी रहबे? अबे नाहीं दीदी। तो एक बार अम्मा से बोल दे ना, अम्मा कहीं कि देखा हमार पतोह मनमानी भूखी रहे, हमका बनाए बोली ना। ऐसन काम करा करा ना, कहे लायक करा करा छोटका, कहवावे लायक ना। जानतू, अगर ये सास से बोली रहबू ना, मतलब सास के भी खुशी रहे कि हमार पतोह कौनो भी काम करत ही ना, हमसे पूछ पूछ करत ही। ऐसन कौनो काम जिन करू जौने वजह से केहू के तकलीफ होए। जाए के पहले सासू माई से बोल दे, ओकरे बाद फिर। नहीं, तू बोला बे, ना आवत है। पानी से प्यास लगा, पानी पी के आवत है, तू अम्मा से बोलत रहा ना। ठीक बा। हाँ, तनके बोलत रहा, हम आवत है। ई छोटकी हमार कम थोड़ी बाटे, बहुत बोलत है। अरे दुलहिन, देखा तो। गोड़ धरत हई अम्मा। कौने खुशी में बहिनी? अरे अम्मा, आज हम भूखी है। केथा का? जन्माष्टमी के। अरे मोर माई रे, बड़को तो बताए लिहे नहीं, तू तो नहीं बताऊ हमसे। अरे अम्मा, वही के नहाए धोए, खाना पीना बनाए। सामान तो नहीं है, खालू नहीं खिस्सा है बस सामान। कौनो बात ना अम्मा, हमें समय के नहीं है। अरे तो ऐसे साजे बुझे काम थोड़ा होत है कहीं। एक एक सामान उनका बदे लियाई है, अब वैसे तो डबल डबल आवत है। अब न जाबू अम्मा तब? अरे हम दू दाईं तीन दाईं जा मछली साथ हम थक जावई है। बगल में केहू से मंगा लू अम्मा। चला देखत है। तो पहले बड़को कहाँ है? वो आवे तब तो उनसे पूछे। पियास लगी रही। भूखी है ना? हाँ। तब कैसे पानी पीहैं? अरे हरक दा, ए बड़की, ए, ये सुन, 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 सुन। अरे पानी जिन पीहे, आज भूखी है त। अरे भगवान। का भा अम्मा, काहे इतना तेज तेज बोलावती हो? अरे ढकेल जिन दा हमके। पानी पीऊ? पानी ना पिए गए रहे, वो तो तोहका बहाना करे है, मुँह से निकल गया रहा। बहाना के भागत है? ऐसे बता दे, तू पानी में तो हो जात पी लेता है। अरे नहीं अम्मा, का बाबा छोटका तोसे कुछ कही न का? का दिन भूखी रहे बदे का आज? जन्माष्टमी। हाँ, अब सामान खाई तोहर बदे का आई बा। अरे अम्मा, कौनो बात नहीं, भगवान थोड़ुन बाटा है, वही में थोड़ थोड़ दोनों जनी देवरान जेठान चढ़ाई लेबै। हाँ, बात तो सही है, कुल थोड़ थोड़ चढ़ाऊ, बाकी जौन फरात हो कैसे चढ़ाऊ है? हाँ अम्मा, खीरा दू ठे चाहे छोटका, एक में काम ना होए। अब बता। एक हम, एक तू। अब सोचा हाथ गोड़ तो पिराए लागो, उतने दुराए गए। ए अम्मा, एक दाईं और चली जाओ। हाँ, एक बार। अरे, ए भाई, ए छोटका, हमार त आई गवा बा, तू आपन मंगावा, अब हम का करी? ये बताए होते सजवट तब तो मंगाई ले। मौले, मौले, मौले। अरे भगवान। हमसे बतउबा नाहीं करी रही ना अम्मा, अब एक बताई ना। अब एक हमें याद ही आई है। जात है ना, वहाँ जात है, डबल बस लेके आवत है। हाँ, ए छोटका। तू पहले। ए अम्मा, तू जा पहले लेके आवा। ये सबे तो और बैठे में नाई, पानी ना पूछे। अबे बैठी है, अब लेट जाबू, काबू हमार कमरियो पिराता, तब अम्मा से का होए? पिरात बा, इ तो नाई कहू गोड़ दबाई दे। अम्मा, अबे हमें से के गाना गावे के बाटे कृष्ण भगवान के। जा गाय ले जा, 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 से माने है। जा पहले लेके आवा। अरे तू उठाई दे ना। हाँ, जा। तो ये ठेल वो, ये ठेल यहाँ तक गिर जा भाई। ए छोटका, ऐसे जिन करा, तोरे जैसे अम्मा के हाथ गोड़ थोड़ुन बाटे। तो तू तो ठेलत हो। अरे माई। बुराई शरीर है। अरे बाप रे बाप। अरे चल छोटकी दबाई दे अम्मा गोड़वा, अरे, तब अरे, जाइए अरे, तेज से। अरे गिर जा भाई, अरे गिर जा, गिर जा भाई। आ जा छोटका। हटा। अक्का की स्पीड में जाइए। हाँ, जब बताओ तई, भूखी रहबू, तोहका गाना वाना आवत है? तब का भूखी रहबू, रहाई दा, तब तोसे कृष्ण भगवान रिसियाए रही, हम खुदे रिसियाए जब कृष्ण भगवान बात करा। तो जा, हम तोसे रिसिया में हम। तू कैसे हमसे रिसिया जाबू? तू तो हमार छोट बहिन है, हमार देवरान है, हमसे कैसे तब अग्गा तू हम तो रिसिया नु ना। हाँ, चल, अब होई गवा, जौन होई गवा, हमका गाना बतावा। हम ना जान। चला, तू नाचा, हम गाई। नहीं। हाँ। नहीं। जा छोटका, तब तो हम ना आए। तू कौनो कहबू हम खूब डांस करी था, तो ऐसे डांस करत हो, हम गावत है, तू गाना नाचत, तब देखी तोरे आवत है। सब देखत है रान पड़ोस। देखै दे, जेकरे अंदर कला रही ना, उ देखै दे। कला में अपने केहू डेरात लजात ना है, तब तू कुछ ना कही पाबू। ऐसे रान पड़ोस के लजाबू डेराबू, कुछ ना कही पाबू, रह जा। जब तू हमार कहा ना करबू, हम तोहार साथ थोड़ो न देबे। गावा पहले, सिखावा त हमें। सिखाई? हाँ। एक ही अपने मोबाइल में अपलोड करे है, देखाई? चला, और संगे संगे ना गाबू तो ऐसे मार फुफुन फूट जाए। मार दे टूट जाए, फिर कैसे गाओ? रे, लेकिन हमने दुआरे बैठी है, ये वहीं तो देख लेता। देखी, देखी। हाँ, देखा भाई, क्या जो हमरे बात देखी, देखी, अबे कटरे रान पड़ोसी देखा तो तू हमरे बाती पाई गयो। हाँ, लेकिन तोहार डांस आज हम देखा जरूर। ना। अम्मा आवत ही, लागत दुकनिया बंद बा का? का भा अम्मा? अरे बहिनी, कुल बिचार गया। अब का करी जाए? ए अम्मा, हम तो रहाई दे, समवा कहीं तार भैया आवे लगे, हम फोन करके मछली शहर से मंगाई दे। अरे, सही आइडिया। हाँ। हमें बेफालतू घबरावत हो। शहर में सस्ता मिल जाए। सस्ता मिल आज तो 25-30 रुपया के एक खीरा मिलता। वह जाओ कितने, इतनी बड़ी 60 रुपया के लेके आए। हे अम्मा, बैठा तार छोटकी पतोह आज एक गीत गावे जाता। 60 रुपये तक गोलगप्पा खाई गई। तू भूखे तो गोलगप्पा खाए? अरे अम्मा, तू ज्यादा सुनत हो का? कुछ ना कहा था। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक, गाना गाई देगा। हाँ, आज तू बैठा, आ पतोह डांस देखे खुद बैठे नहीं जा। हाँ, ला, हम लम्बे से। नहीं, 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 अम्मा, अम्मा, आवा। ना, का ना, बड़की पतोह डांस करे? दोनों जने करबो। देखा, हम गाना सुनावत हई। दोनों जने करबो। हाँ, जैसे जैसे बा वैसे वैसे गाए। ठीक बा? हाँ। रुक जो, हम तोका बतावत हई। हाँ, हाँ। देखा, ई सोहर हवे, कैसे गाए जात। छोटकी घुमाओ तो मोबाइल ज्यादा चलावत है, हमसे ना घूमता। सबका मोबाइल ले हो दीदी? अरे त तू हऊ ना, तू पढ़ी लिखी हऊ, सिखाबू हमका। एका हटावा, ई सब ना, ई वाला। हे, हाँ, छोटका घुमाए लीन। चला, हम तो कहा था, हम तो गाई, तू डांस करा। ना, ना, पहले संगे गा लेते। गऊबू? अच्छे से गाऊ ना। सिखाए दे तो नहीं हो के काम आवत है। भादो की रतिया भयावन घटा घन घेरली हो, ललना चम चम चमके बिजुरिया डगर नाही सूझे हो। ललना चम चम चमके बिजुरिया डगरिया नाही सूझे हो। अम्मा, अच्छा बा? और सुना अम्मा। हाँ, सुनाओ, सुनो। आधी रतिया भइले ता मोहन जनम लेले हो। आधी रतिया भइले ता मोहन जनम लेले हो। ललना खुलि गइले जेल के फाटकवा, पहरेदार सुति गइले हो। सही कहा जब था। जनम लेहन त पहरेदार सूत गए, ओकरे पहले सब इंतजार करत हैं। भगवान रहन ना। हाँ, अम्मा, देखा वासुदेव कैसे पार भरेन, उहो नहु के सुना। सूप में से गोड़ लटकवले कि यमुना में डाल दिहले हो। में से गोड़ लटकवले कि यमुना में डाल दिहले हो। ललना यमुना में जल भइले कम, वसुदेव पार भइले हो। ललना यमुना के जल भइले थोर, त वसुदेव पार भइले हो। चले गोकुल नगरिया, त नंद के भवन पहुँचे हो। पहुँचे गोकुल नगरिया, त नंद के भवन पहुँचे हो। पहुँचले गोकुल नगरिया, त नंद के भवन पहुँचे हो। ललना यशोदा गोदिया सुतायो, तहिया ले मथुरा अइले हो। ललना यशोदा के गोदिया सुतायो, तहिया ले मथुरा। ये का मतलब? अरे अम्मा, ई गनवा बा, मुँह बहुत दिन गायब हो गई, तो छोटकी सिखावे के नाते, ई गाब नाचे। हम ना नाचा। ना नचबू? अब तुसे इतना जो गावत हऊ ना। ना नचबू? जानो। हमसे तो हे, चल बन। अरे हो सुना, देखा तो अगले वाले का माना देखा था, चला रात जाओ नाचे के, घरे में नाच लेके आओ। हाँ, राय दा। तू सब ना बोला हमसे केहू। नहीं, नहीं, चल उठा हो। हमार नटई पिरवाए लीन, तब वहीं करत अरे देखा था, तोसे बड़वा बड़वा मनई। तई बहुत दुष्ट है। हम तू हुआ। हाँ, व्रत हो ना, चला रहा है। बड़ा बड़ा मनई तो देखा था ना, भाई, ये कहीं का पतोहिया नाचत आए लुगा उघार। ए, नहीं की गलती बा। चलो उठा जा, राय दे। जा। दीदी चला घर में डांस किया जाए, मामा खुदा है। जा पूजा के तैयारी करा, जाए के अपन जितना फल फूल लागत हो ना, जा तैयारी करा। और देखी तोरे कितना सहूर बा, हम अम्मा से बताई तू। चला। हाँ, तू जा घरे में तैयारी करा, घर और धोई ना, हम जाती चला डीजे बजाई नाचे जा। हाँ, तो राती नचबू, अबे ना, हम जाती फूल तोड़ के लेके आई ना। जा। मंगा दू खीरवा। गर्ज पड़ा। न केक काटा। केक के थमे कटबू? कृष्ण भगवान व्रत हो, केक कटबू? मतलब खीरवा काटा। अच्छा, हमरे केक सुना। ठीक है, जा। जा, हम जाती फूल तोड़ के लेके आई ना। ठीक बा। अरे बड़वार है त रचका ऐठत त हइये। इतना घमंड न देखाइब, इतना रचका ऐठ के न रहब, त देवरान और सास बा कपारे चढ़ के नाचे लगी है। अरे ऐठे लाए बाई त ऐठब न। का सुंदर हमार चेहरा बा। अरे देवरान और सास बने बिन तरसैं। एक्खे हमरे ननद रही, वो वैसे अपने आप के बहुत लगावत रही। दू दाई आइन, उनके संगे ऐसन कह दे कि अब दोबारा आवे के नाम ही ना लेती। फोन करी, "भौजी कैसी हो?" "ठीक है।" जब ननद के सुधार दे दी, देवरान और सास का है, सुधर जाइए धीरे धीरे, सब लाइन पे ले आइए।